गांव में मदारी वाला, बंगाल से मदारी, मदारी सर्कस, सर्कस, सर्कस वाला, सर्कस वाला, चुन्नी लाल सर्कस वाला। भैया, आ गया है आपके गांव में बंगाल से मदारी का खेल। यहाँ पर हमरे साथे नींबू लाल बैठे हैं, इनका कलाकृति बहुत तगड़ा है। भैया लोग, आप लोग गांव वाले जितना जने हमार आवाज सुनत होय, आवे, हम आप सबको मदारी खेल दिखाई और सब लोग आवे। मदारी, मदारी, मदारी। आहो चेंड़ी, चला आज देखा जाए, कौनो मदारी वाला आया है। हाँ यार, मदारी वाला देखात बा, कब्बे चिल्लात बा। कहाँ से आया है? बतावत तो बंगाल खाड़ी से है। चला देखी या देखा, कुछ दिखावत हाँ करतब उरतब। का हो? का हो, कौन करतब दिखाउत है? तो राउर रंगे यहाँ से रिजम कावा लाल पीला पेंट लगाए यहाँ गाई। भैया, हमार सब की ये जो ना मदारी कला है भाई, आप सबके इतना बढ़िया बढ़िया कला दिखाउब कि एकदम आप सब खुश होइ जइहैं एकदम। ये दिखाए भैया, कला है तो बहुत छोट के यहाँ यार। छोट के यार, उहे हाल है कि देखन में छोट लागे, घाव करे गंभीर। ठीक है, करतब उरतब दिखावा फिर। करतब बिल्कुल दिखावा जाए। आप लोग आनंद और मजा उठावें, एक साइड में बैठ जाएं आप लोग। तब जगह दे। दिखावा फिर। हाँ, हमका जगह दें, पहले बैठे ही सामने करा जाए कला। ठीक है, दिखावा, हम सब बैठे। हाँ, बैठ जा, जा भैया आराम से। आ केउ ध्यान देहा जो ना, चप्पल, चप्पल जूता कुछ उल्टा जिन करे भैया। नींबू लाल का कला देखिए भैया लोग, मुर्गा कैसे बना है, बालक छोटा सा बहुत मेहनत करके बंगाल से चल के आया है। और नींबू लाल अभी बैठ जाओ, आप लोग बैठो। हाँ, अब आपके पास, अरे धन्यवाद भैया, आप सबके दुआ से जो ना पहिला जो ना दर्शन भा है लक्ष्मी जी के, और पैसा के बास आया है, एका लक्खी जेब में, बाद में अब कला दिखाई। तो भैया नींबू लाल फिर से खड़े हो जाए, तैयार हो जाए बालक। अब आप बताओ, नींबू लाल सियार कैसे बोला थे? और तेज चला, और मदारी सरकार, और तेज सरकार, मदारी का खेल, और तेज, और तेज। बस नींबू लाल बैठ जाओ, नींबू लाल का सर्कस बहुत बढ़िया जा रहा है। अब ये बताओ नींबू लाल, कुत्ता कैसे भौंकते हैं नींबू लाल? कुत्ता हकलाते कैसे हैं, कैसे हकलाते हैं? और जब चाट पिए कुत्ता देखा थे तो कैसे बोला थे? बहुत सही नींबू लाल जा रहे हो, बहुत अच्छा कला है। अब नींबू लाल आपको ये बताना है कि भैया लोग को जरा आप फरी मार के दिखा दे तो कैसे फरी मारा जात। फरी पहले ऐसे करा। हाँ, फरी मारा। वाह, ये छोटा बालक कितना अच्छा कला कर रहा है। ये बंगाल का, हमारा मद्रास का जो आया है, बहुत अच्छा कलाकार लगता है। इस बालक के पैर में चोट आ गई है। नींबू लाल बैठ जाओ। तो नींबू लाल हमारे कलाकार, खड़े हो जाओ। तो नींबू लाल आपको सबसे पहले दिखाना है भैया लोग का कला, मेढक का उछाल दिखाओ जल्दी से। अरे ऊपर नहीं, नींबू लाल, तुम्हारे ऊपर कुछ आ रही है, बाबू कूदो। ए बंगाल का सर्कस, कूदो। अब नींबू लाल आप बैठ जाओ इधर शांति से। अब आपको क्या करना है नींबू लाल, सेकंड पार्ट में फटाक से जो है मुर्गा बन के दिखाओ, मुर्गा कैसे कूदते हैं बन के। हाँ, ढोलक मास्टर बजा रहे हैं और हमारे नींबू लाल देखो क्या कला दिखा रहा है। छोटा सा बालक बेचारा अभी 9 साल का है, इसका कला देखिए आप लोग प्रसन्न हो। और ये बंगाल खाड़ी का जो हमारा मदारी का खेल है, नींबू लाल बहुत अच्छा।